जा। चाटे के पइहैं, तेकर गुन गइहैं। अरे जाओ, दिमाग ना खराब करो। कहूँ तहरे नहीं है। तोहार ये छिनरई के चक्कर में, हाँ दोस्त, तोहार सब काम खतम हो जाए। चल बच्चा, जा। बहार गवा, निहुरे के ना परे। तब तुहीं लियो बहार दियो, हम्मा नाहीं निहुरे के परत है, वैसे बहार उठत है। ऐसे तोहर कोनो कामे मन नाहीं लागत है। तब तू कइ देथू कमवा? हम नाहीं करे, तोहर दिमकवा कहाँ है ऐसे? कहाँ है हमार दिमकवा? खाना बनाओ तो नाहीं तोहर मन लागत है, खेते के जात है तो नाहीं तोहर मन लागत है। तब तुहीं कुल करा करो, हमसे का करे कहत हियो? तब कैसे जाई का है बताओ? तब कैसे जाई का है? हूँ हूँ करत ही। ज्यादा ना बढ़ो, ठीक है? का ना ज्यादा बढ़ी? हम रहे ना देब घरे, बियाह कइ देब तोहार। और ना करब बियाह। काहे ना करबो? नाहीं करब, जाओ। जाइत है प्रधान लगे फोन लगावे। प्रधानऊ लगे का फोन लगइबू? वो हमार बाप हुआ का? तोहर बाप ना हुआ, लेकिन नेक मनई है, उनके लगे फोन लगाइब तो कुछ रुपया पैसा के मदद होइ जाई। रुपया पैसा के मदद होइ जाई, रुपया पैसा लीहैं। ज्यादा ना बोला, नहीं मरबे करब, ठीक है? अम्मा चली जाओ बस, दिमाग खराब ना करो। काहे चली जाई बताओ, काहे चली जाई? तो तू का हर घंटा लड़ा करत हियो? तू कमवे वैसे करत हो तो लड़ित है। कौन कमवा ऐसे करित है? मने अभी तक तोहर बहार नाहीं का, सुबेरवा से लाग ही बहारे के हैं। सुबेरवा से लाग ही, हाँ। खाना बनाओ, कुल काम अकेले करो तब नाही। तोहर मन वन लागत नाहीं है ऐसे। फिर वह बतिया कहत ही मन नाहीं लागत है। आखिर में तोहर कौने चीज मन लागत है, हम नाहीं जान पाइत है। हम ही चली जाई कि तू चली जाबू? कहाँ चली जाबे, कहाँ चली जाबे बताओ? कहाँ चली जाबे? अकेले कुल काम करो, नाहीं कि एक बिटिया और पैदा कइली। जाबू कि नाहीं जाबू अम्मा? जाइत तो हइये, तै बहुत बेहया होइ गई, तोरे मुँह से का कब निकर जाए कोनो पता नहीं। हाँ, तो हमरे मुँहे ना लागे। जाइत है, ना लागे। हमेशा दिमाग खराब करे, पर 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 पता नहीं का बोला करत ही। चल ले बाबू, जल्दी ले चला जाए घरे। हाँ, घरे ले चला जाए। भूख लाग गवा, खाए के ना आया ना, खाबो ना करे, पतोहिया सन गुस्सान। ठीक है, तोहरो पतोहिया कचुआवत ही। ऐसे ही। हाँ। बुढ़ाए जाओ तो ऐसे होत। सेम ऐसे में वैसे काम है। हाँ। ए बुढ़ऊ। का हुआ? ई भैंसिया खोल के लेके आया हौ, खनवा खाई लियो तब आवे के चाही। हम ना खाब तोहार बनावा। अरे आज देर अबेर होइगे तो अम्मन मुँह फुलाए वाली कौन बात रहा? तोहार रोज देर अबेर होइ जात है भाई, नाहीं समझ में आवत है तोहरे। ऐसे रहा है तोहार। हाँ। रोजे देर में उठा, फिर देर में आओ। हाँ, वो बाबू पूरा कला जानत है तोहार, ठीक है, हम सब बताए दिए ना उन्हें। अरे का जानत है, घर घर रखा है, ठीक है, जा, चलो ऐसे खाया हो खाना पानी, तब आओ भैंस हाँका वैसी। नाहीं तो तू का अपने मन के चले है ना, तब जाओ तू रहो, अपने मन के रहो, आए बाबू। तब का तहरे मन के चली? हाँ, वह बाबू बनावत खात हैं अपने हाथे से, हमहू बनाए खाए लेबे। हाथ ना धन। तू बुढ़ऊ ही लायक हो तो अपने हाथे से बनाओ खाओ, हम चले, खाओ चाहे धसाओ, हम जाइत हैं। चली जाओ ना, एक सोटा मार दे, जुड़ते लौट जाबो। देखा तो बाबू, ऐसे ऐसे करत ही। जाओ, धमकी आ जाओ, धन दे आ जाओ, हमरे नाम है। हाँ, तो वो तो है ये। हाँ, आवे दे पिपीहरी के फोन, तब बताए उन्हें। बाबू, हाँक के ले चलो, तालिब ना हुआ, हम आइत है, आए? हम आइत। हाँ, ठीक है, चलो। चलो। हेलो प्रधान भैया, कहाँ हो? अरे आइत है बूढ़ा, तू तो परेशान कइ दिहो। का कहत हो बूढ़ा? हाँ। नाती हो तो नाती रहो, दामाद बने के कोशिश ना करो, ठीक है? तू बहुत मजाक करत हो। ओहो, अरे हम कहित है कि हमरे में कौन कमी है, कइ ना देती गाँव में यहाँ रही है, जब मर्जी तब आयो जायो। का कहत ह? सदिया कहित है और काव कहित है। काहे कह दी सदिया आखिर में है? अच्छा चलो, सब बात छोड़ो। मजाक करत रहे। ई बताओ, बोलो। कमवा बताओ तू। कमवा है, घर आओ तो बताइत है। बस ना होई पाई? अच्छा ठीक है, ये चौराहे पे चाय पियत रहन। अब्बे आइत है तब मिलित है। ठीक है, तब रखित है। रखो। ए बहिनी। का हो भाभी? ई ईंटवा कहाँ लिहे जात हो? जानत नहीं, हमरे घर फर्श होत बाटे, तो वहीं खूने ख ईंटवा। घर फर्श होत है? हाँ। तो ये सरकारी ईंटा हुए? नहीं जान पायो, प्रधान हम्मा कहे ना कि लिहे जाओ, फर्श करवाई लियो। अब प्रधान ओसरा गिरवाई सकत रहे, है देख रहा हूँ ना ईंटवा। तो का बहिनी ना ईंटवा? अरे बहिनी, इतने में होबो तो ना करी जौन थोड़े करने है। और लई गए ढुआ के इतने बचा है। हाँ। हाँ। अरे दादा, जनता ही ना रहे, हम तो जानी है इतना है, तब ना ढुआ ले जाबे, सरकारी हो दादा। अरे तो कौन दिक्कत, जब प्रधान कहिन तब कौन दिक्कत है, दूसरा कौन डर? अरे प्रधानो बड़ा काबिल है, जब उन्हें कहिन तब ठीक है, ले जाओ और का। कौनो काम में सारी भाभी? ये है देखे ना तो चली आए। चलो ठीक है, तो प्रधान कहे ना, हमें कौनो शक वाली बात ना है, ठीक है? अरे ठीक है भैया, तहारा उनका क्या निकाला बात। अरे कुछ ना है भाभी, मजाक वजाक ना करो ज्यादा। वैसे तो कोई दे नाहीं दी। तब कैसे दे दी? कुछ बात हुए जरूर से, तब ईटा दिहिन, नहीं तो देते होते नहीं। तो ईटा से और कौनो बात से कौन तू कर? हमें सबका तो नाहीं दे दिया था कि लेके जाओ तुम सब। सबे ढुआ ढुआ लेके गए, सबके देखे ना, ठीक है? चलो, अच्छा, ठीक है भैया, हम तो कोई देखबे नहीं के, हम तोही के देखेन तो हम पूछ बैठेन। प्रधानी खेब इतना आसान बात ना है, जहाँ निकरो तहाँ बुराई। हे प्रधान भैया, हे रुका, तुहन का अगोरत रहेन। कब कइ तू आवत हो दादा, कहाँ हेराई गयो रहा? जान नाई पाई भौजाई, हमें थोड़े बलरामपुर काम रहा, चला गएन रहा। हाँ, इस मौके पे आए नाई पाएन। तो का बात है, बताओ? तब घरा आवे के है, रोडवे पे हम बताई। अच्छा ठीक है, घरा तो अइबे करब। कहाँ जात हो? जात रहन, वैसे बैठी रहन, तुहन का अगोरत रहन, रास्ता में मिल गया। ओहो, तो टेम्पुइया पे यहाँ तो बैठ के का करत हो? अरे तो बैठ गया, जात रहन, का करी? बैठ नाई गयो, हाँ। बोला कहूँ जात हो, बोल। हाँ, हाँ, बाजारी जात रहन भैया। बाजारी जात है। मने तो का हम तुसे मांगे लागब कि मन मिठाई ले आए, हम खाबे बूढ़ा? फिर बूढ़ा कहे? आखिर तू कहे इतना जरे लागत हो, अब बुआ लागत ही तो कह दी थे हंसी मजाक होई के तो का भवा? नाती लागो भैया, हंसी मजाक ना करा करो। तब कैसे करे जाई? कही थे, कैसे करे के? कही थे कि हमार उनके करवाई दियो तब। ये गलत बोलत हो अब तू। अच्छा चलो ठीक है, वो सब बात छोड़ो, ये बताओ कौन काम रहा? काम वही रहा, कहन रहा कि बिटिया हमार ऐसे तो काम धंधा मन नाहीं लागत है। शादी ब्याह करे के रहा, तो कुछ रुपया पैसा के मदद कर देती। अब रुपया पैसा के मदद बस ना होई पाई। सामूहिक विवाह होत है एक ठो। हाँ, हाँ, हुआ था, वही बारे में कहना, हाँ। जौन सरकार करवा। हाँ, हाँ। तो ओमन फार्म भरे के परी। हाँ। ओकरे बाद में हुआं से कागज आई जाई। तो जिला पे यहाँ चले के परी, शादी करवाई दी वहीं के। ठीक है, तो फार्मवा भराई दे भैया। तो फार्मवा तो हम भरिन देबे, ओम्मा तू का कहूँ आवे जाए के ना आए, जहाँ जरूरत लागी तोहरे बिटिया के, हाँ। हमरे साथे भेजा के हो। तब अकेले कौन मेर भेज देबे, हम सब जाबे। हाँ। अब तो अकेले कहाँ जाबो, घरहूँ तो काम रही। तहरो बतिया सही, लेकिन अकेले कहाँ हम पठाई दी? आखिर ई बताओ, हम तोहरे घर के ना हुई? घर के तो हुआ। तो भरोसा ना है तू का हमरे ऊपर? भरोसा है भैया। तू का करत हो भैया? अरे जा, सवारी ना है। सवारी देखत रहे। अब सवारी ना निकर पाई है, शायद का है, का कटनी बिननी के दिन चलत है। हाँ, अब इन्हें छोड़े को छोड़ दियो, नहीं तो हम लिहा जाए अपने। चल लेके चला जाओ का, जब सवारियाँ ना मिलत, फिर कब बना बैठी नहीं घंटा से। चलो तो बाद में यहाँ बाजार घूम आए, कौन दिक्कत है? ठीक है, और का, चलो। चलो, अगवा बैठाई ली, चलो निकरो। चल। आओ। अरे, बैठो भैया। बड़ी खातिरदारी होत है बूढ़ा, तोहरे घरे आई जा तो खटिया उटिया बिछावे मिलत है हम्मे। तब का भैया? भाई कही थे कि चाय वाय बनवाई? और उनसे? हाँ। बनवाओ, बनवाओ। है बुआ? हाँ, है बहने। पानी वानी ले आओ तो। आई था अम्मा, ई के का ले आयु है? का कहते हो, क्या का ले आयन है? यही उमरिया में है, तू बुढ़ाई गई, नहीं चिन्ह पावत हो। जब नहीं चिन्ह थे तब का? अरे बैठो प्रधान हो, भैया हुआ। चिन्ह नहीं पावत हो, बैठो, बैठो। आओ, आओ। अरे तब का हथवा पकड़ा था प्रधान जी? अरे बुआ, तू तो भड़क जात ही छोट छोट बात ही पे यहाँ। तो का करम, अम्मा हमरे लेके आई हैं। हथवा पकड़ लिहन तो कहूँ तोहरे साथे भांवर घूम लिहन। देखत हो अम्मा का कहत हैं, ये बहुत मजाक करत हैं। अरे, देख लियो बूढ़ा, मजाक काव करी थे इनसे। ओ, अम्मा हमरे बूढ़ा काहे कहत हो? तब काव कही? तोहर आजी लागे। अरे आजी लागे, हमहू जाने थे, लेकिन अब रिश्ता होए वाला है हमारा। भैया बहुत मजाक करत तुमसे हो। अब बताए रिश्ता लागे वाला है। देख लियो, देख लियो, ये भड़क जाती तुरंत है। अम्मा हमार कुछ बोलत नाही तो का ना समझो कि अरे का बोली है, उतना हंसी मजाक चलत है कि ना आजी? हाँ ठीक है भैया, पर ज्यादा हंसी मजाक न किया करो। अरे ठीक है, ठीक। आजकल जुग जमाना बहुत खराब चलत है। ये बताओ, इनके आधार लागी। आधारवा रखा है। और तो का करे है प्रधान जी? तहार बियाह करवई है, ठीक है? तू बहुत बियाह हम ही ना करब हम। बियाह ना करबो? तो अपने अम्मा से ना बजबो? का अम्मा से बाजी थे, नहीं उल्टा पुल्टा बोलत ही तो बोल दी थे कुछ। उल्टा पुल्टा बोलत। का बोला करे थे को काम, हम तोहर मन नहीं लागत है, कब तक हम बैठा ही रहबे जवान बिटिया के घरे, बताओ? हाँ। तब अकेले ही रहू। अरे तब तू परेशान ना हो। शादी ब्याह होई तो बाद में आवा जावा करे। भारू होइ गया तोर मुड़वा पे। भारू नाहीं होइ गए न बहिनी, दुनिया के रीति रिवाज है, तब का करबे? अब्बे सही से ना रहो, ना झगड़ा लड़ाई करो, तो कवन जरूरी है अबहिन से तहार शादी ब्याह करे? कौनो काम करो तो हमें लेकिन लगावे लागत ही, तब गुस्सा नहीं लागी। अकेले कुल काम करो तब गुस्सा नहीं लागत। लेकिन लगावे वाला तू काम करत ही तो लगइहे काहे ना? अब कहा थी कि घर बहारत ही। प्रधान जी, अम्मा हमरे ओर से बोले। आखिर हमरे तरफ से रहबो कि अम्मा को? तोहरे तरफ से रहब, मने तोहरे तरफ से ना रहब तो केकरे तरफ से? हे बूढ़ा। हे बूढ़ा कहा भैया, नाती लागो का। चलो, तो भुलाए जात हो काहे कहीं। अरे, भुलाए नाहीं जाइत है, जान के कहित है, थोड़े हमें अच्छा लागत है, पता नाहीं काहे बूढ़ा कही। कहित है, कौनो काम रहाई तो गुंढंग बतावा करो। अब बतइबो ना तो कैसे जानते? बताई दे भैया, ई बहुत भड़कत ही, बहुत चिल्लात ही हमरे ऊपर, हम का कही? जाओ बुआ, चिल्लावा करत ही, अच्छा नाहीं लागत है। रिसियाई जात ही, आज ही हमरे तब पे तुमका भड़कत ही। तो का करी हम? हाँ, बताओ। का करी हम? जाओ, अधरवा लइके आओ, कहाँ रखे ही? वही बेगिया में रखा है, ले आओ अधरवा। कहाँ रखे हो अम्मा? वही बेगिया में तो रखा, बेगिया में से निकाल लाओ। जाओ, निकाल के लाओ। ओमन उमर उमर देखे के परी। हाँ। हमार इनके जोड़िया मैच करत है कि नाय? जाओ भैया, तुम बहुत बतुआ। काहे इतना मजाक करत हो? अरे जाओ बुआ, कैली थे, ऐसे मन कहा थे। लेके आओ अधरवा। अरे आओ बुआ। आई था, पान वान नाई। कि हमें खरते गोझिया बनावे लागी रहा। अरे हमरा तेलवा नाई है। तेलवा ना है तो हम लाइ देते, बना खवाई दो कहियो हो। कौने में धरे हो अम्मा, नाई पान? देखो, देखो, ये कुल जिभिया खोल के देखो। खोल के देखेन कुल कान कहाँ है। ये देखो बूढ़ा हमरे मोबाइल उबाइल ले दीनी नवा का? मोबाइल नाई हुए प्रधान जी, मजा ना लियो। अच्छा, अच्छा। अरे हमें कौन जरूरी है भाई मजा लिए गई। हाँ। या यही तो नहीं रखे हो? हाँ, हाँ, यही में है। तब बताए ना पाओ थी, बेगिया बेगिया हम ऊपर से हेरत रहेन। मिला? लियो। ये देखो बूढ़ा, अधरवा में यह फोटोइया इनके जैसे बनरिन लागत ही। देखो तनी भर। तोहर प्रधान जी बहुत नीक रहा होई, आधार में ऐसे आवत है फोटो, ठीक है? हमार, हम एकदम स्मार्ट लागत रहन, तुहका का पता? अरे, देखी थे तू ऐसे प्रधानवे छिनरे रहत है का भैया? अब गलत बात ना कहो, आज ही देख लियो। तब वैसे तो बतिये करत। अरे, मने हंसी मजाक कैले तो एकर मतलब छिनरा थोड़ी है। हाँ, अब उमरिया पे यहाँ आदमी शक कैलिए तो बात दूसर है कि बियाह शादी नाहीं भो, आ प्रधानी जीत गए। अब हे प्रधान जी, हाँ। ई ओरिजिनल लागे कि डुप्लीकेट? डुप्लीकेट लागत है आधार। Photo copy. Photo copy? मने? फोटो कॉपिया कराए लियो, फिर लाके हम दे दियो आधार हमार, ठीक है? अरे दे दे, तू काहे परेशान ही हो? और जहाँ जरूरत पड़ी, तुका चले के पड़ी बुआ हमरे साथे। चले के पड़ी? हाँ। दूर दूर? तब और का? दूर दूर हम ना जाबे अकेले। तो हम रहब नाहीं? हम चलब बहिनी सथवा। वाह, अम्मा हमरे। चलो ठीक है, ना माने तो चले हो भाई, अब का बताई तुमका, भरोसा है या ना हमरे ऊपर? हाय भरोसा भैया, तो रिसियाई जाता तुरंत। अरे दादा। चली जाब अम्मा, काम का अब कौन दिक्कत है? चली जाइए अब। अच्छा, का? जाई थे अब। ठीक है, जाओ। नमस्ते आजी। नमस्ते। खेलो, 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 गोट्टिये खेले लायक तू रहू जाबो। ई बताओ तू का भवा? गोट्टी खेले लायक ही? तब का करे सत्यार, कौनो काम ना है तुमका लाओ। ओ देखो, हाय रे राम, मने तुका कौनो काम ना है? कवन काम है? खनवा बनाई, अब्बे जब पहुँच जाबे हम भैंस चरावे ना हुआँ खदरा में, यहाँ तब अइबो पीछे पीछे देखावे कि हम बुढ़ऊ केतना मोहाई थे, खाना बनाए बनाए खवाई। काहे, खाना बनावा धरा है, जाओ खाओ। हाँ, तुम बनाई लिया करो 4 बजे रतिया के, हम वह दिया करो, खाई वह चाहे उछिंद होइ जाए। अब गोट्टी खेलो तू। फालतू बात ना करा करो, ठीक है? फालतू बात ना करी? हाँ। रुक जाओ, आवे दो उनका फोन तो हम बताई दी कि तू केतना कला करत हो, यहाँ गोट्टी खेलत हो, लड़का नहीं हो। केकर फोन आई जाई तब तू बताई दिए बहू। पिपहरिया का आवे दो तब बताई। जाओ पिपहरिया से बताई दी। जब कौनो कामो ना है, सारा काम ओरवाए हैं तब का करे? सारा काम ओरवाए तो यहाँ नहीं देख जात। गोट्टी खेलबो गोट्टी? हाँ, खेलबै। चौका बर्तन नाई करे के और कौनो काम घर मा नाई बचा। जाओ, तू ही कई डारो, चिल्लात हो बैठ के। हमें कई डारी? हाँ, तू ही कई डारो। तो तोहार शादी ब्याह करवा का करे लेके आए ना, जब हमें कुल करे के रहा? ना करवावे के चाहत रहा, क्या कहा रहा करवावे? तोहार कमी ना आए है, कमी वो का है जौन परदेसवा बैठा है, तू का मूड़े में बैठा लिए सी ना। पैसा आधा जौन पकड़ झोंको झोंक बैंक में आवत है, गर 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 गर, कवन दिक्कत है भाई? अपने मन के अल्लक गल्ला खाओ उड़ावो। तब का करे, उपास है करे? ना, उपास ना करो, उपास ना करो। हाँ, वह भैंस वैस बेच दी चार ठो जौन है, ओकरे बाद में हमहू चला जाए कौनो तीरथ बरत करे, हुआँ उछिंद होइ जाए, कौनो नदी नाला में बूड़ के मर जाए, बस। आराम से रहो, टांग फैला जाते हो ना मर जाओ। चिल्लाए चिल्लाए से तो छुट्टी तो मिला रही। वही पटीदरवा के नाहीं देखत है कि कुल आपन बनाए लिया थी। तब का करी? ठीक है। उन्हें कुल के झारे तो झुरान जात हो। झारन झुराए जाइत है? नाही। एक ठो बड़वा लड़का है, ठीक है, ओका परदेस खेदी हुई, ओकरे बाद में यहाँ बिटिया घर का पूरा काम उनका करत थी। और यार बात देखो, वह दे बगली में ईंटा जमवावत ही आपन। तो दुनिया के देख के तू ना चलो, जान पाए, वही मेर के हम करा बरा नाई जो ना तू चाहत हो। अच्छा, यानी घर के काम ना करबो? हाँ, घर के काम करब बस उतना ही भर। उतना ही भर? हाँ। हाँ, कि जितना खाए लियो बस कहानी खत्म। तब और का। ठीक है, करो बच्चा, अपने मन के करो, करो, कौनो दिक्कत ना है। चल दी हम लाठी लेके परपराए। अब वहीं परपराइत है, आ जाए दे एक चक्कर, उन्हें समझाए दी, ओकरे बाद पहले उन्हें 20 सोटा मारब, ओकरे बाद में यहाँ तोहार जौन होए भगवान है जाने। जाओ, जाओ। हाँ, जाए तो हइये। जाओ। ये हमरे पटरवा लागत है, देखी तो। हाय रे बाप, ये तो हमरे पटरवा हुए, चार पाँच दिन से हेरी थे ददाई। ए, ई का करत ही? ई कहाँ ले जात ही पटरवा दादा? अरे दादा, हमार पटरवा हुए। ये हमार पटरा हो, आई हो चराई ले जात रही हूँ। लिया, हमारा ही पटरा हो तो हमें ही चोर बनावत ही हो। हमार हुए, तहार कहाँ से होइगा? अरे ज्यादा झूठ ना बोलो दादा, यहाँ नहीं रहे के ऊपर जाए के है। नहीं तो हमार पटरा है, हम ना देब। अरे हमार पटरा हुए। ना देब, का करबा? अब नाई देबो, कैसे ना देबो? नाई देब, हमरे घरे है तो हमरे पटरा है, ना देब, का कइ लेबो? अरे तब उठाई लाई तो तहरे घरे है, यहाँ लाई मोरंग मुने ही हो। हाँ, तो मोरंग मुंदबे। मोरबे। ये कौनो जबरदस्ती हुआ है? जबरदस्ती हुआ है। कवन जबरदस्ती? उठाए के जात रही हो। अरे तो हमार चीज हुए तो हम ना ले जाबे? हुए तहरे, लेकिन अब ना देबे। का करबो? का करबो? हाँ। हाँ, अरे हम एक्का लइके जाबे। हम ना लइ जाए दियब। तब तो धइली हो का राजा होइ जायो। हाँ, हम राजा जाए थे, अब अपने बुढ़ऊ से बताए दी था, ठीक है? हाँ, जाओ, चाहे का करती पंचायत बटोरे के परी, अब पर प्रधान का लइके आई है, तब तो दियबा। जाओ, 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 बुलाए लो, जाके बुलाए, तू बड़ी आई है। बड़ी आई है, तू राजा होइ जाए, जाए था, कही था, ठीक है? है, कौनो काहे खे में, हाँ? तुहे दिए के परी पटरा, तू रखे रहो। ना देबे, जाओ ऐसे। ठीक है, जाई। हाँ, तो जइबो ना तो का करबो? हाँ। बड़ी पटरा। देखो, यक्कहु नाई देखात, यक्कहु ठो। कहे ना कि पटीदार का ऐसी रास्ता है, रास्ता है ना, वो पटीदरवा सब तूर ले जाए। बताओ, बहुत दिन से हमार मन कहत है कलौजी खाए, अब लइके जाती यहाँ तूर के तब बनौती, अब यक्कहु देखात ना है, वह किरान किरान छोड़ दे। बुढ़ऊ, हियाँ आवो, तुमसे काम है। कवन काम? का बुढ़ऊ मुहान? का हो? ई भतवा के तू लइ गए हो? पता नहीं के तू लइ गए, हम नाई देखे हन। नाई देखी है? अहं। हाय रे बाप, यस पूत पतुआ पाए के हम तो एकदम उछिंद होन जाई। अरे वो कुल छोड़ा, वहाँ पटरवा का बोला चोराए के लइ गई, मोरंग मुने ही और मांगे गए ना दीन नाई है। के? काके लइ गई ही और के लइ जाई, उन्हें ज्यादा दावा पसारत ही। हाँ, या तू बहुत नीक ही हो, वह काकी तोहार बहुत सरियार ही, वह चोरी कइ के उनके जिंदगी कटा जात है और तोहार जबरदस्ती में ही। हम ना जानता कुछ, जा पटरा लइके आओ, अपने हुए पटरा। हम पटरा लावे ना जाब, हम जाब तो होइ जाई कतल। तब तू कतल का डरात हो? ना, हम डराइत ना है कतल कहीं, हमें कौनो दिक्कत ना है। कतल होई के रही वैसो, भाटा तूर ले गई, एका खरती हमें चाहे गोली चलावे के पड़े। अरे तो वह पटरा चोरा के लेके गए हैं तो भटवा नहीं तूर ले गई हुई है। तो कौनो दिक्कत ना है, जब ना देखबो ऐसे बैठ के लड़कवन निहत गोट्टी खेलो, धूर माटी बटोर बटोर गिलासा से हुआँ घर बनावत ही, चलत ही हुआँ छोट भरे के लड़का बने, तब एका कुल के देखे आई? अरे गलती तो हमसे भवई करा है। गलती भवई करा है तो चलो अपन गलती अपने घरे निकालो, अब्बे जाइत है उन्हों बताइत। अतना चट्टिन तो हम नाई देखेन कि भाटो तूर लइ गई और पटरो चोराइ के धइली ना, ऊपर से गए तब कहती हमार हुआ, हमार हुआ, झगड़ा करत ही। हाँ, तो जौने सामान के कोई हरिया धानुक ना रही, ऐसे चोराए ले जाई है। अब ये गल्ली में कब्बो आवत ही हो? नाई आवत ही। कब्बो ना आया है, देखही ना आया ना तब का? हाँ, बताओ, पूरा भाटा तूर लइ गई। फरा रहा भाटवा कुल। तब और कहो, किरान किरान छोड़ दीनी, अब खाए को तो लइ जाओ। किरान का के खाई दादा? हाँ, तब चलो, अब न्याव ना बताओ, चलो, चली थे, बताई थे उन्हें, चलो। तू घरे जाओ, हम जाए थे डायरेक्ट उन्हें द्वारा। मजा आ रहा हो बुआ? मजा आ रहा, रुक खदेरुआ, रुक ते। अउते ई दुकनिया पे रुका करत है तो लबर लबर काव किया करत है? हुआँ काव मजाक किया करत है, बताओ ई? कहन तू का चाउमीन खवाई दे, तू तो मजाकवा करे लागो। अरे बुआ, तू काहे इतना भड़कत है यार? बुआ को तो इतना हंसी मजाक कइलेन तो का भवा? तू का हम झपड़ियाइबे करे बेका जाने रहे हो। अरे प्रधान हन मौके पे, यहाँ थोड़े इज्जत से बात करो। इज्जत से बात करे तो हियाँ हमरी दुइ जने तो ही और के है? क्यों ना है तो के मतलब प्रधान के तू ऐसा बदतमीजी से बात करबो? ई मारा कहित है कि ऐसे कहूँ और ना कहे लागो, कहूँ और ना मजाक करे लागो, नहीं तो हमरे मुँह से निकल जाई, तो हम नाहीं जनते ननते। अच्छा, ई बतिया। हाँ। जौन अब्बे कही हुई रेट। हाँ, रेट है। अरे चलो ठीक है, अब देख सुन के हँसी मजाक करब। देख सुन का हँसी मजाक करब, जहाँ होए जहाँ शुरू होइ जइहैं। उहे तहार काम ना करवाए को तो कौन जरूरी रहा मैं तोहरे साथे घूमे के यहाँ, कौन जरूरी रहा तोहरे घरे आवे के यहाँ? समझ, तो काम करवेबो कि हुआँ फालतू मजाक करबो? अरे ना गुस्साओ बुआ तुहूँ। तब तो मार दे, मजाक करत हौ बुआ हुई, चलो ठीक है, मजाक होइ गया, उतना कौनो बात ना है, लेकिन कुल जगह ही ना किया कर भैया। चल ठीक है, ना करबे, बैठ। कहन ना तोहरे अम्मा से कि हमही सदिया करवाई दिए, मजाक करे के जरूरत ही ना पड़ल, लेकिन वह लबलबान ही अलग दमाद हियरत ही। अम्मा हमार तुमसे सदिये कराई दी है। मने हमरे में कौनो कमी है? मौके के प्रधान हम। हमहू नीक लागत है, लेकिन का करी? सही। तब का? तो एक बाजी कहा ना हो अपने अम्मा से। हम मारे लागे तब वैसे देखत हो, देख के जरत ही। कुछो ना कहिए यार, होइ सकत है कहि दिए। चलो ठीक है, एक बार कहा। ठीक है, ठीक। अरे वाह दादा, तुका हम बहुत दिन से बुआ ताड़त रहे हैं ना, अपने मुँहे। अरे, ज्यादा खुश ना हुआ, मजाक करत रहेन। का? है ना, ज्यादा खुश ना हुआ, गिलगिला ना हुआ। मजाक करत रहे हो? तब का? धत तोरी के। अच्छा बैठो दादा, यही मेर मजाक ना करा करो, हमें अच्छा नहीं लागत है। कइ लेब, कइ लेब। उतारो। अम्मा हमार सोवत हैं का? अरे, वो हमेशा सोते रहत हैं। ये दमाद आइ के इनाय की खातिरदारी करी। हाँ, बैठो भैया, बैठो बहन। का कहत है अम्मा हमें? का कहत हो तू? ओहो, का कहित है? का तो दामाद आए गए हैं। तब ना होई? प्रधान भैया, मजाक हर घड़ी ना किया करो, तू बहुत चल, बोलत ठीक है आजी, ना परेशान हो, आज रवा इनके सही होइगा है। ठीक है। हाँ। और बहनी, पिपरी दुलहिन से झगड़ा होइगा, का जाने प्रधान का बलाई। कैसे झगड़ा होइगा? पिपरी दुलहिन से। और तुमसे? हाँ। काहे? पटरा हमार है, कहा थी कि हमारा पटरा लिहे जात रही, तो हम नाहीं ले जाए दीहन। वो बहुत पिटिर पिटिर बोलत थी, देख लो प्रधान जी। कहा झगड़ा हमेशा करा करत ही वह। कहा थी अपने बुढ़ऊ बलाई, और प्रधान का बलाई, पंचायत बैठी। अब तू नाहीं जानत हो कि तोहरे खिया से हमार ज्यादा बैठत उठत है, तो हम उनके तरफ से बोलब। तो हम तो कहि दिए, हम कहन के जाओ, जेका बलाए के बलाए ली। बलावे तो हमरे लगे फोन करिहैं। ठीक है, हम देख लेबे। ठीक है भैया। अच्छा, अब जाइत है। हाँ, सही से निपटारा कराई दियो प्रधान जी। ए, बुआ, मने तो काहे परेशान हो? हाँ, ठीक है, ठीक है। तो ज्यादा झगड़ा होइ गया अम्मा? बहुत झगड़ा है, बहुत चिल्लात रही आई के घरा। लेकिन हे अम्मा। हाँ बहनी। पटरवा तो वनही क हुए। पटरवा तो उन्हीं के होए, लेकिन वो जौने हिसाब से आई झगड़वा करत रहे, हम कहन हुए तहरे, लेकिन न देबे, का करबू? हाँ। प्रधान अपने तरफ से हइये हैं, तब काहे तू टेंशन लेत हो? एकदम न पहचान लो कि कैसन है। हाँ, उन्हें पहले आजमाए कि हमरे तरफ से बोलत हैं कि नहीं। अब जौन 1 बीघा खेतवा है, झगड़वा चलत है, वो अपने नामे कराई लिया जी। हाँ, हाँ, ठीक है, ठीक। हाँ। ए, का तोरे घरा पर डॉन बना हो? का बना हो? का होइगा बड़के पप्पा? का होइगा बड़के पप्पा? ऐसा लागत है जैसे कुछ तोहरन का पता ही ना है। तब का होइगा चिल्लात हौ? तोरे घरा भरन के जिंदगी चोरी के कभी थी का? कहाँ हमरे लोग चोरी करे थे? कहाँ तू देख लियो? आज के बाद कहे भर ना। कहाँ चोरी करत हो? हाँ। मने पटरा उठाए लाई है, हमरे घर से कहा तू कि कहाँ चोरी करी थे? अरे खाली एक ठो पटरा है, हमरे पटरा नाहीं है। हमार पटरा उ हुए और चुपचाप इज्जत संभार के घरा भर दयो, हमें दे। नाहीं देब, जाओ जौन करे को जौन कइ लियो। जौन करे को जौन कइ ली? हमार पटरा हुआ नाहीं दियब। अब ओकरे बाद में यहाँ तोरे का हमरे बिटिया झगड़ा करत है? का करी थे? हाँ। पटरा काहे रख लियो? हमरे पतोहिया काहे लड़ पटरा हुआ? हमार पटरा हो। वो हमार पटरा हुआ। तोहार पटरा कहाँ से हो जब तोहरे पटरा नाहीं रहा था? तोहार नाम लिखा है कि तोहरे पटरा हुआ? हाँ, हाँ, हमार नाम लिखा है, बाबूलाल नाम लिखा है। कहाँ लिखा है? चलो दिखाओ। चलो दिखाओ। हाँ, लिखा है, पर काटी गाड़ा। काटी गाड़ा, बताओ। काटी हमरो पटरा गाड़ा है। कुल मिला के कह दो कि चोरी बेईमानी कइके जिंदगी ऐसे काटे खाए। जैसे तू चोरी बेईमानी करत हम चोरी बेईमानी करी थे, गई हुआ वो हमरे खेते में की भाटा तूर लाई है। अरे बाप रे, मैं पैसा कौड़ी नाहीं है। हाँ, तो नाहीं है, ऐसे तोर बाप चोर कट्टा रहा। ए, हे, हे, हम ही सबे तोरे अखियम गड़ी थे। हाँ, गड़त हो। हाँ, जौन तोहर हवे तो हम ही सबे चोराई थे। बिल्कुल चोरावत हो, तोरे से। गाँव में नहीं है। गाँव में नहीं, सबका पता है बाबूलाल कौन मेरे, बाबूलाल के खेते में या जगह में कोई कलम ना रखी। में है, ये रहो, के चोरावा, के नहीं चोरावा। गाँव भरे में ना ये रह जाब। कुल मिला के का जान लियो, हमरे भाटा ओकर तोड़ के तोहरे लेके आए। खाली हाँ, जाओ लेके आए ना तो का करी? वाह, देखियो, बताई तोहार बिटिया कि लेके आए। हाँ, लेके आए। इतना चिल्लइबो तो कहबे करा जी, लावा का, का कइ लेबो? ए भगवान, जवन हमरे खेते में की भाटा तूर के लाए हुए, जैसे भाटा, कोढ़ियाई जाए, बस। जैसे भाटा में किरवा परत है, वैसे ओकरे किरवा परे। तोहरे पर किरवा, तोहरे परी। देखा, ये चिढ़त, यही से चिढ़त। चिढ़े नहीं तब तू मुँह पर कहबो तो केउ कही नहीं? हाँ, तो नाहीं लेके आए तू के, तब काहे चिढ़त? नाहीं लावा का, ठीक है, झगड़ा ना करो यार। तब काहे चिढ़त हू भाई, हमें नहीं समझ में आवत है आखिर जब भाटा तू अपने घरे चला जाओ, मुहारे पर झगड़ा ना करो। करब, ऐसे करब। हाँ। मोहरवा तोहरे बाप का अकेल ना हुआ। हमरे बाप के हुआ, तोहरे बाप का ना हुआ। तोहर हुआ? हाँ, हमरे बाप का हुआ। हाँ। हमरे बाप के नाम लिखा रहा। लिखा रहा। ठीक है? तोहार हुआ उधर है, वही अपने में रहा, हमरे में ना। ई तोहार ना हुआ, ई तोहार ना हुआ। यके झगड़ा जब पार होइ जाई, ओकरे बाद में तोहार होई चाहे हमार होई। ठीक, ई तोहार ना हुआ। वार घर वहाँ देखो, घर बनवावत, सब चोरी चोरी के पैसा, सरकारी पैसा से घर बनत है, घर बनत है। फाटत है? हमार काहे फाटत है? हाँ। हाँ, तब इतना दमदार है तो लड़का कमात है परदेसवा, कह दे दिए ऐसे खचा खच रुपया। तो काहे ना दी है? तू दिया था? हाँ, ऐसे चोरी करके महतारी बेटियों खाली जिंदगी काटो। तो लाके पूरा करत हूँ। पटरा हमार दे दियो। नहीं दिया, जाओ। नहीं देबो? नहीं दिया। जाओ। तब प्रधान ही है, अब फैसला करे। प्रधान नहीं, एसडीएम के बुलाएला, प्रधानमंत्री के बुलाएला। ये देखो, ये इनसे ढेर देखो, देखो दादा, बिटिया चनचनाती जैसे कुली ही के लिए। नहीं तो हमरे अम्मा का अकेले पाए के लड़ाओ, हम ना लड़िया। तोरे अम्मा का अकेले पाए के? हाँ। वो अकेल ही? तब क्या? हाँ? जेकरे ऊपर चल रे डुरमुन्नी है, जे पिछनी होइ जाए। तो तुहू खाई लियो, मोटाई जा। आई ही हुआँ मैं ज्ञान बतावत है। खुखुंडी ऐसा है आओ। काहे तोर बपवा अधवा खाई ली सब में। अब बपवा खाई ली। ठीक है? तो खाए अपना ना पाओ तो देख देख जरबो ना, जब हमरे कुल बना जात है, तो देख देख जराओ। ऐसे, ऐसे फलत है, ऐसे फलत है। जिंदगी भर परदेस कमाए कमाए कुल बनाए ना हम, लास्ट में यहाँ गाँव भरे वहाँ अलग की रे। सब हम बनाए ना, घर के मालिक रहन, घर के घर वो बनाए। पतोहिया झगड़ा करत है, ऐसे आओ झगड़ा करत है। हाँ, तो हम करब, ऐसे करब भौजाई, और देख लियो, प्रधान का बुला के लाई थे, तोहरन का हम करनी बनवाए। जाओ, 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 बुला लो, जाओ। आओ तो धमकी दिए हियाँ। यह देखो, घर द्वार छोड़ के पिछुआरे खड़ी हूँ, का करत हूँ? ये तो का करी, हाथ गोड़ धोई थे। आय हाय, हाथ गोड़ धोत ही, खूब सुंदर बनत ही, आय। का कहत भैया, तोहर हम काकी लागी। अरे, तो मने जब गाँव भर लागे काकी, तो हम केका ताकी, वही मेर काम ना करो भाई। पुराना रिश्ता है, नवा रिश्ता में आओ, तो हमार भाभी लगबो। अरे नाही, ई कुल ना कहो, हम सब समझ पाई थे, ठीक है? का समझ पावत ही? हम सब समझे। इधरिया आओ, इधरिया। हुआँ का उसेरवा मइहाँ खड़ी हो, अब्बे सांप गोजर कहूँ गिर पड़े। हाँ, यहाँ कुल मनइबे करबो। ये बताओ। बोलो। बुढ़ऊ तोहरे कौने काम से मैं बुलाइन ना? जानो ना, झगड़ा होइ गया है। तो झगड़ा होइन जाई भाई, पर प्रधान से ना हित व्यवहार बनाए रहो, तो तोहरे ओर के नजर गड़ाए के देखी ना है। ना, हमें प्रधान लोग से हिंजर के रिश्ता नाहीं लगावे के, ठीक है? कवन मेर के रिश्ता नाहीं लगावे के? मेर के। हमें मेल व्यवहार अपना नाहीं रखे के, बस हिसाब। अरे तो ठीक है, हिसाब भर रखो, चले भरे के है। लेकिन हम कही थे कि नंबर वंबर दे दियो, कौनो काम लागे तो बात बात कही हुआ करे। अरे नंबर का करबो दादा? अरे जैसे कौनो काम लागे भाई तो बतवावा जाए। अरे ओए, ठीक है, ओए। दे देबे और का। का होत? जयराम बाबा, जयराम। जयराम मार दे तमाचा जुड़ता लौट जाबो। का बात है बाबा? का बात है? हाँ। तुम मेहरारून से का लौरियात हो? अरे। मेहरारून से का लौरियात? मने लौरियाइत का है, अब गयन वैसे घरा क्यों ना आए रहा तो हम कहा पिछोरवा देख ले भाई। पिछोरवा तू देख ले, काहे देख ले? तू काम जब उनके द्वारा बुलाया ना पटीदार के, तो तू हमरे घरा का लिए आया रहा बाबू? अरे तब पूछी ना कि मामला का होई का? एक बात बताई दी। हाँ। तू उन्हीं पटीदार के द्वारा हमरे बैठो, ठीक है? उन्हीं महतारी बिटियो से बतवाओ तू, हमार भाई नहीं रहेगा, नहीं तोहार खलरा उधेड़ दे, खलरा प्रधान। और तू काम पंचायत हियाँ करक बुलाए ना, फैसला सही हो गलत के चलो कराओ। हियाँ मेहरारू बिटियन के बीच में घुसर घुसर ना बैठो, ठीक है? अरे घुसरे वाली कौन बात है, ये भौजाई के यहाँ बताओ। सर भौजाई हुए? तब क्या हुआ? अरे मने देख लो, अपने कायदा कानून में यहाँ रहो बाबा, ठीक है? प्रधान मौके पे यहाँ उंगली कैसे उठाए सकत तो हम तोहार बाबा होई, मौके पे यहाँ प्रधानी गवाए यहाँ वहाँ, ठीक है? पहले रिश्ता। अच्छा ठीक है, ठीक है रिश्ता, चलो ठीक है। बदतमीजी कह सकत हो? एक बात बताई दी थे, हमरे दुआरा पे है, तू नाजायज कदम ना रखो प्रधान, पहले बताई दी थे, तोहरे लिए ये है इतना ठीक है। चलो ठीक है, ना रखब यार। हाँ ना, 1 मिनट में प्रधानी गायब हो जाए। आओ पंचायत में यहाँ आओ। हाँ चलो, तू वहाँ खड़ी होकर बतवाए लगे, चलो। प्रधान भैया। हाँ। ई पटरवा तो उन्हीं के हुए। अच्छा, अच्छा। लेकिन देर सबेर आवत रहे हमरे घरा, चहिया पियत रहे हो। हाँ। अभी देखा चाहित है तुम्हें कि कितना तू हमरे तरफ से हो और कितना उनके तरफ से। अरे तू आज ही परेशान है ना हो। फैसला तोहरे पक्ष में आई। ठीक है भैया। चाहे जौन हुई जाए प्रधान जी। वका खरती चाहे बादी महिया हम्मे उन्हें कुछ भी करे के पड़े। हाँ, ठीक। ठीक है? ठीक है। समझो बात का। ठीक है। घुसर जाओ, घुसर जाओ, घुसर जाओ, मेहरारून के बीच में घुसर जाओ प्रधान। ए बाबा, देख लो भैया। पंचायत बुलायो है तो पंचायत वाली बात करो, अब घुसरे और पुसरे वाली बात ना करो। ए बिटिया, वह किनारे चल तो ऐसे बताई। उल्टा सीधा बोलत है। प्रधान। हाँ, बताओ। अब हियाँ सही क सही और गलत का गलत कहो, प्रधानी वाला जौन घरे होइगा वो बात छोड़ दियो। अब हियाँ तू प्रधान हो। मने प्रधान हन कि प्रधान हन तो बतइबो तब मान जाई कि हम प्रधान हन। ना तो हम कहें जैसे घर वाले बात का लेके कुछ भड़काओ तो वो सब चीज बात छोड़ो, ठीक है? नहीं, वो सब बात ना है भाई, बताओ। बात ई है प्रधान कि पटरा हमार हुए। इनका नाम लिखा है प्रधान जी। ई पटरा तहार हुए। ई पटरा हमार हुए। देखो प्रधान, हमरे यहाँ टाड़िया जब ढाला जात रहा, तब ई पटरा मंगाए ना। अच्छा। ठीक, और कुल पटरा आवा रहा, एक पटरा के संती वका हम अरे है भैया, ये झूठे कहत है क्या? रुक जाओ, आज हम 200 रुपया यह पटरा के जान लियो कि भरताल भरेन है, ई पटरा हमार हुए और ये सब महतारी बिटियो लाए ही चोराए के। और ओकरे बाद में यहाँ खाली पटरा ना है चोराइन प्रधान, हमार बड़ी गत किहाँ। अच्छा, अच्छा। बड़ी गत किहाँ, हमार भाटा अटक पेड़ है सब पिछवारे, भाटा पूरा तोड़ के लाए, बनाए खाए ले। या लंग, या लंग, या लंग प्रधान, या लंग। ई का? या देखो प्रधान, हम जौन कही वतना भर सुनो। अरे भाई, तो देखा तो पटरवा रखा कहाँ रहा? पटरवा हमरे हथवा में रखा है प्रधान। चलो ठीक है। हाँ। तू आज ही परेशान ना हो। हाँ, बताओ। हाँ, तो ई पटरा हमार हुए, हमें चाही। तहारी पटरा हुए। हाँ, ई पटरा हमार हुए। यम्मन कौनी लंग तहार नाव लिखा है कि पटरा हुए? कौनी लंग हुए? हाँ। मने ई बताओ, जब हम कही तक कि घर बनवाएन है, तब्बे कही लावा पटरा हमार हुए। इतना बेवकूफ ना बनाओ, प्रधानी जीतन, ठीक है, प्रधान के यप्पर मथवा पे यहाँ चूतिया नाई लिखा है। यह दे आजी बताइन कि जब हम एका मुनेन नहा, तब हम अपने बिटिया के नाव लिख दिहन नहा, यह दे पढ़ लियो। हे, या कोने पे यहाँ लिखा है नाव। का लिखा है? उ नाव का लिखा है नाव? नाव लिखा है, यह देख लियो, खुशबू लिखा है, खुशबू। अरे यार प्रधान, हम पढ़े ना हन, उ मोहर हुआ यार, मोहर। अरे मोहर कैसा हुआ? तू ना पढ़े हो, तहार पतोहिया तो पढ़े, उनसे पढ़वाओ। हाँ, बताओ बच्चा, लिखा है ना? बताओ। लिखा है खुशबू। निका उ चाहे जब उठाए लाई तो अपना लिख मैं आपन नाव बाद में लिख दिन प्रधान। ऐसा कैसे बाद में लिख दिन? तू पटरवा हमारा ही हुआ, ठीक है, तो ए प्रधान। करे आया हो कि आओ तो चढ़ावे आया हो? बदतमीजी से बात ना करो भौजाई, ठीक है? मौके के प्रधान है तो हम इस प्रधान, अब जान ले तोहार इज्जत जो गई। अरे तो हम हो दो ही झापड़ लगाए बब्बे, ठीक है? और लदवाई दे बब्बे, बदतमीजी कर रहे हो यहाँ आके। ठीक है, अब तू करो ऐसा करो, अब कुछ ना है प्रधान के ऊपर। नहीं, इनका उनका ज्यादा जमत पटत है। वही मेन बात। ये समझत हो कि का है? हाँ, वो हम जब निपटारा कराओ तो पटत सधत है। जब यही का अमानत और यही का चूतिया बनावत हो, और जौन तू पूड़ी छानत हो, सभे जानत है, ठीक है? अरे जाओ, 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 पूड़ी छानत हो। हाँ। केहू से बैठे उठे लागे तो पूड़ी छाने लागे। अकेल के बनाए प्रधान नहीं बन गए हो, ऐसे करबो तो वोट कोई नहीं दी, ई जान ना। अरे ठीक है। परेशान ना हो प्रधान। हाँ। अब तू एक चीज जान ले बच्चा, कि जब तोहार फैसला, तोहार कर्म है ना, कर्म। हाँ। जैसे मने कहत ना है कि जौने हिसाब से कर्म करबो, वैसे फल मिली ओका तू का। तो हमें तो लागत है तोहार कर्म जौने हिसाब से है, वो हिसाब से फल के कहे ओके छिलको ना मिली। अब तू चला जाओ, अब ज्यादा मूड होते हमार खराब, बेईमानी करत रहे, अब वो फैसला कइ देन तब नए मिर्चा लागत है। फैसला? तोहरे ऊपर तो केस होई, केस प्रधान। केस ना है। तू अब प्रधानी के पद पर बैठे लायक ना रहबो, बाबूलाल तुका वह लायक ना छोड़िहैं, तोहरे ऊपर करिहैं केस। कौने चीज के तू केस करबू? यही कि तू खाली यहर वहर करत हो, दोगलईपन करत हो, ओकरे बाद में यहाँ सही फैसला नहीं करावत हो, ना कौनो काम करत हो मौजा में यहाँ। हाँ, जाओ, जाओ, सबका पैसा ले। चलो बाद में देख ले, बाद में देख ले, जाओ। बाद में ना है, हम कल ही तुका देख लिया। अरे तू जाओ। ठीक है, हम कल ही देख लेब। चलो। गीदड़ के भौंके से ना शेर नाहीं डराए वाला है। चलो निकलो। ठीक, ठीक। ओका बाद में पता चली जब गोड़े आ गिरबा बाबूलाल काका के। अरे चलो हटो। चलो, चलो बच्चा, घरे चलो, खाए लो। तुहूँ मिलके है बाट बाट, तीनों जने खाए लो, खाए लो। तू तो खा। अब भाई एक बीघा जौन खेत बेईमानी किहा हो ना, अबहीं तक हम निगाह नाहीं रखे रहेन। तोहार बाप रंगीलाल ना हटवाए पे खदेरू। आज बताए देना, आज बताए देना, अब हम आज ही के पूरा सपोर्ट करब। और खेत तू का छोड़े पड़ी, जौन जबरदस्ती जोतत बोलत तोहार बाप रंगीलाल ना हटवाए पे हैं। उ तो समय बताई, जाओ। हाँ, समय बताई। जाओ, आपन तू काम करो। हाँ, चलो। ठीक है? ठीक है। जाओ। ये प्रधानी के चक्कर में आओ, दोगलाईपन करिहैं जे अपने यहाँ। चाटे के पइहैं, तेकर गुन गइहैं। अरे जाओ, दिमाग ना खराब करो। कहूँ तोहरे नहीं है। तोहार ये छिनरई के चक्कर में, हाँ दोस्त, तोहार सब काम खतम हो जाए। चल बच्चा, घरे चल। जा, बोलो ना बड़के बापा, ठीक है? बहुत ज्यादा बोले लाग है ये। बदतमीजी करिहैं ज्यादा ना, बस 376 लगवाई दे तोहरे पहिया करवाई के, बस जेल में यहाँ चक्की पिसिहैं। हे आजी, एक काम करो, चाय बनाओ, पी तो। ठीक है भैया, जाइत है बनाओ। चलो, चलो, बैठो प्रधान जी। आज संझक ना आई, आज ही जोन पियाई दे। हाँ, ठीक है। झगड़ा लड़ाई होई गा है, रात बिरात कुछ कह सकत है साहब। जा बहनी, चाय बनाओ। जाओ, बनाओ, बनाओ चाय। आओ, बैठी। बैठो आजी। हे भैया। हाँ। पटरवा पे है नमवा कैसे लिख गवा? ओहो, तू नाई जान पावत ही आजी, हमें पता रहा कि फैसला तोहरेन पक्ष में यहाँ हमें दिए है। तब हम आए के नमवा पहले लिख दिहन ना। ई बात तुमका बताए ना है। डील हम ही करे के रहा तो कौन जरूरी है बतावे के यहाँ तुमका? तब का भैया, हाँ, सही नहीं कहो। लेकिन एक बात ताजबी वाली है कि तोहरे सब वही जगह पे यहाँ अपने आप का संभाल लेगे, कुछ बोलियो ना कहो। हाँ, कहो भैया। अच्छा, ई सोच लियो रहा कि प्रधान आपन दिमाग लगाइन होए। हाँ, हाँ, हाँ। यही से नहीं बोलियो ना? तब का। चलो, ठीक है। अरे लाओ बुआ चाहवा। देखो, बनावत है। टाइम लगावत ही है। हमें लागत है कचरी तले लागी। चाहिए। कचरी तो नाई तले लागी। नाई, कुछ बनावे लाग होई खाना पानी। चलो ठीक है, इंतजार करे ली थे। हे आजी। का है भैया? बड़ी देर होत है, वो जाइत है। तो जाओ घर है ना, जाओ पी लो चाहिए, और कचौड़ी पकौड़ी तले लाग होई, ऐसे देर होई गा है। अरे नाई, ठीक परत अरे है। घर द्वार तहरे हो, काहे टेंशन लियत हो? तू जाओ पियो चाहिए। जाई तब? हाँ, जाओ। अच्छा ठीक है, ठीक।